का हो विपिन भैया, ई बताओ, अगर हमार मर्डर होइ जाए तो का करी? अरे मुकेश भैया, अइसन काहे कहा, तोहार मर्डर होइ नाहीं सकत है। अच्छा, मान लो अगर होइ जाए तो का करी? अरे तोहार मर्डर होइ नाहीं सकत है। अच्छा, मान लो अगर कदाचित होइ जाए तो का करी हो? होए से पहिले, आपन मर्डरवा होए से पहिले हमरे नमवा सब खेतवा खतवा ले। देखा मुकेश भाई, हम कितना सुंदर लागित है। ए, सुंदर उंदर ना, सुअर मोरे फिल्टर चेहरा लगा के बहुत सुंदर लागत हो। तू जब देखो यार हमार बेइज्जती करत हो। तो बेइज्जती जैसा होता है, इसे तो कही बे, सुअर मोरे फिल्टर चेहरा लगा ली हो। तू बहुत बेकार आदमी हो। हम बेकार हैं कि तू बेकार है? जा, तोरे अच्छी बैठबे ना करो। भाग, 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 भाग। हाँ, तोरे अच्छी बैठबे ना करो। भाग यहाँ से। अच्छा मुकेश भाई, बासे बिरवा में कौन फल है? अरे, तोका नहीं पता है, ये बासे बिरवा मा आम फरत है। आम? हाँ। तू यार मजाक करते हो यार, आम कैसे यार फर जी? अरे, आम ना फरी रे चूतिया हो, जब बांस में जान तो कुछ नहीं होता, खाली बांसे बांस तो पूछे तुम का। ये भाई का कर? कंप्यूटर चलाए थे, का करे थे? कंप्यूटर चला के बांसे पाती बाहर। तो का पता कि बांसे पाती बाहर।